पी ले बेटवा जल्दी जल्दी। मम्मी, हमहू खीर खाबै। ई नदिया गाड़ा ना हमेशा पहुँची जात है, जब देखा तब हमहू खाबै, हमहू खाबै। आपन दाज हमरे बेटवा से मिलावत है का तई? कलुटवा, तई कहाँ हमार बेटवा कहाँ? रच के बोल, ढिलुक्की ढीलई लागत हन। बेटवा उठा, पढ़ई जाइक बा। बप्पा रे बप्पा, हमरे बेटवा के ऊपर लात मार के सोवा है नदी के गाड़ू। इनका त मन कहत फूंक देई जरा जाई। का रे हे भगवती, हाँ? हे, उठ। ई कैसे हमरे बेटवा के ऊपर लात धइ सोवा है? गलती से चला गया, देखे ना। गलती से चला गवा है। अब 12 बजे ला सोवत है? पढ़ई जाइक बा ना, जो गोबर ओबर उठाओ जल्दी से। जो, 12 बजे ले सोइही। जल्दी से गोबर सोबर उठाई के रखी दे उपड़ौरे के लगे। तबे न पाथब ओथब। हमरे बेटवा के नहीं। ए राजा बेटा, कान्हा, हे बेटवा। हाँ मम्मी। उठा, पढ़ई जाइक बा ना बेटा। उठा। हाँ। गुड मॉर्निंग बेटा। गुड मॉर्निंग मम्मी। उठा। चला, बरस ओरस कराई दे, लेटरिन जा, फट से चला, पोटी जा, बिस्तरा मोर का बताई है। फट से तैयार होइ जा बेटवा, जाइक बा पढ़ई। और होमवर्क करे रहा कि नाई? चली चेक करी अपने बेटवा के होमवर्क करे बा कि नाई करे बा। जल्दी जल्दी गोबर उठाई ली, अबे होमवर्क करे के बा, स्कूल जाए के बाटे। ले चली बहाई दी। अरे वाह, बेटवा त हमार होमवर्क पूरा कइ लेहे बा। का बेटवा, होमवर्क कइ ना आया? हाँ मम्मी, पूरा किया ही होमवर्क। देखी, और कुल चेक कइ लेई फटाफट। वाह, जोड़ घटाना कुल लगाई दिए है। हाँ मम्मी। ऐसे ही पढ़ा बेटवा, तोहे बड़ा आदमी बनाई के बा ना। हाँ मम्मी। बड़ा होई के मस्त नौकरी करा। हम तो सोचत ही ना, एमबीबीएस का एक डॉक्टर बन जाया। हाँ मम्मी। तबे तोहे साइंस से पढ़ावत है, मैथ, आपन फिजिक्स, केमिस्ट्री और इंग्लिश, ई कुल मजबूत रखा। बेटवा, आजकल का जवन जुग जमाना चलत ना, अंग्रेजी न बोलबा तोहे समाज में इज्जत ही न मिले। हाँ। देखत है बम्बई में जेकरे मराठी ना आवत भगाई देत हन। हाँ मम्मी, सुने हैं। तब एक नाते ना अंग्रेजी न बोलबा, पता लगा इंग्लैंड जा, उहाँ से भगाए उठे। त आवे चाहे ना, अगर तू ऐसे पढ़बा लिखबा ना, जमीन जायदाद बेच के तोहे पढ़ाउब, विदेश पढ़ाउब। ठीक बा मम्मी। मम्मी, या देखा सर जी वेरी गुड दिएन हमके। हाँ, हमार बेटवा रोज वेरी गुड एक्सीलेंट पावत है। हाँ। अरे वाह, यहू तोहार पूरा बा। मम्मी, हमारा होमवर्क कराई दे, हमार ना होमवर्क पूरा बा भाई। त तोहार होमवर्क तोहार मम्मी कराई देही क्या? तोका के कहे से रे नहीं चलाऊ, हाँ? होमवर्क बा, हमार ना पूरा बा। त का करी तोहार होमवर्क ना पूरा बा? पढ़ लिख के का कलेक्टर बनबा का? गोबरई त कछबा? महतारी के पैदा होते खाई ले गया, जियत रही होते तोहे होमवर्क करौते। उ त चली गई ऊपर, जा बोला ले अपने माई के ना, ऊपर चली आवे, तोहे होमवर्क करावे बिना। बाप बा गली गली घूमत है, बेवड़ा निकल गया बात के होमवर्क कराए। हमरे बेटवा के देखा कितना बढ़िया लिखत है, या लिख लेबा, कनवा ऐंठ के ये बताई लिख लेबा, ऐसे लिख लेबा, बतावा। मइये पे त गा या करिया के पैदा होइ गया, निहारे में खड़ा होइ जा, देखाबे न करबा। हमार कान्हा देखा, एकदम कान्हा की नइया, जैसे कृष्ण भगवान पैदा होइ गए हन। भगवान देतउ रहन त अखिए भूंवर दइ देहन, लेंसउ लगावे के जरूरत नाई। तोहे बेटवा हमेशा देखा जन्माष्टमी में सजाई देइत है, एकदम तू कृष्ण कन्हैया लागत है ना? हाँ मम्मी। यहाँ दैया रावण के वध कई देबई ना? हाँ मम्मी। मम्मी, एक बात बोली, मम्मी, तू बंटी का नाय मनतू? अब तोहउ बंटी बंटी करे लगबा का? पढ़ाई जात है संगे संगे त ई बंटी ये कुछ तोहे सिखावत है का? ज्यादा बोलबा बंटी बंटी करवाई देई तोहे। अपने से अपने मतलब रखा। ठीक बा मम्मी। और ज्यादा बंटी के संगे उठे बैठे के नाई बा, खराब होइ जाबा तू। एकर मम्मी मर गई, पता लग हमहू मर गया तब। नाई मम्मी, ऐसन जिन बोल। हाँ, ऐसन जिन बोल, तब का बंटी बंटी करत है? कवन जरूरी बाटे है? हाँ, हाँ, पढ़ ले, पढ़ ले। काले तू त कलेक्टर बन जाबा, लाल बत्ती गाड़ी पुई, पुई, पुई कई दुआरे आए ना। आ कैसन बुलुक्की सींचै लागत है, बोल देइत है त। कुली बिना महतारी है, बोले बिना नाई महतारी है, बोल देइत है, तोर गड़िया जर जात है का? अरे मोरी माई रे, का रे कन्हवा, एकर हैंडराइटिंगिया केतना निक बा। हाँ मम्मी। अउ तू गोबर अस लिखत है। हे बेटवा, देखा, केतना पढ़ लिख के तू बड़ा होइ जाबा, जब तक राइटिंग ना अच्छी रहे ना, 10-12 में तोहे नंबर अच्छा ना मिले। ई देखा, एकर राइटिंग केतनी अच्छी बाटइ, अइसे ना लिखी जातइ। हम आपन पूर करत है, मैं पूर करत। देख, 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 कान्हा, देख, कैसे जवाब दइ देहेने। अइसे केउ महतारी के जवाब देत है? हम आपन पूर करत है, हमइ आपन पूर करइ दे। इही बिधा नाई मानित। आज तक तू उतना बड़ा होइ गया, कबो हमें उल्टा जवाब दिया है? नाई मम्मी। इनका तो ऐसे मार के ऐसे ना थोबड़वा लाल कइ देई मन कहत है। अरे, तोर पेंसिलिया लेब का? नाई मम्मी, ओके हम दूसर देवाए रहे। कितना बिन तई देवाई दे रहे, तोका पैसा देइत है इही बदे? दा, ई पेंसिल हमरे बेटवा का। हमार हवे, उनका ना हो, हम खरीदे रहे। ई त कहत है एकर है। मम्मी, वो हमार पैसा रहा जौन दिए रहो तू खाए बिना, हम 10 रुपया दिए रहो, 5 रुपया ओके दे दी, 5 रुपया हम ले लिए। हाँ, तू तो दानी होइ जाबा बपवा के नइया। अइसे कतौ मंदिरे उंदिरे जाब त तोर बाप एतना देवता दानी होइ जाए, जेतना भिखारी बैठा रही, कुली 50 रुपये, 100 रुपये दे। एक दिन नदिया गड़ा दू ठे छक्का आइगन, कहि देहन जोड़ी बनी रहे, जोड़ी बनी रहे, हम और नहीं, नदिया गड़ा 500 उठाइ के दइ देहेस तोर बपवा। अब हम मांग लेबै एक साड़ी लेके बा त ओकर जरि सुलुगि जाए। वैसे तई दान दइ दे कुल इन्हन के, दइ ना भिखमंगन के। कहतन हमार है, हमार है। रुक, ओकर बैग चेक करी, कतौ पैसा वैसा त ना चोराए बा। ले पकड़, तोर तो होमवर्क पूर बा, तै पैक कर, और जो बच्ची है, नहो धो, तैयारी कर। ठीक बा मम्मी। हाँ। लेट होत स्कूल जाए। हाँ, और का, इनका लेट होई दे, जौने जाए ना स्कूले, गाड़ी डंडा पर आई। ठीक बा मम्मी। और साइकिल तोहे देवाए है। हाँ। इनका अगर बैठा है, तोहर गांड तोड़ दे मार के। ठीक बा मम्मी, हम जात है। हाँ, जा। और हे, तोहे ई कहत ही, पैदल पैदल जाए, हमरे बेटवा के साइकिल पे बैठ के जिन जाए। गोबरा उठाए? हाँ, उठाए। अच्छा, ठीक बा, लिखे। देखी तनी त बैगिया में का का धरे बा। चेक कइले, ई त कुछ चोराए पचराए त नाई ने। अय, अवतेला सवतेला हवई। अरे बाप रे बाप! का रे बंटिया? एहरिया आओ, नचनिया बनबे का ताई? तू ना तैयार कर, तू हम अपन ले रास्ता में तैयार होके चला जाए था। अच्छा, बकर बकर बोलबा अब तू। ई पाउडर साउडर के देवावत है तोका, कहाँ से पैसवा पाए रहे? पापा दे रहन हमें। हो, मतलब वो नदी के गाड़ू घरे के राशन पानी में पैसा ही नाहीं लगउतेन, अब पैसा चोरी चोरी अपने बेटवा के देथन। आवे यहाँ जो नहुस निपटी थ ना, कंघी शीशा देवाए हन। का रे बंटिये, में तो तोर थोबड़बो ना मात होए, लोढ़ा इस मोहले है। हम आपन देख लेते, पर छोटे बस का बा। गुबुर, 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 गुबुर। नदी के गाड़ा जवाब देत है, ऐसी तो बोलब बेकार बाटइ। हमार बेटवा इतना बड़ा होइ गवा, आज तक जवाब नाहीं देत पलट के। बढ़िया वैसे सीखे रहा, कतौ जवाब देबा, जब पट से मुँह पे केहू चट से मार दे ना, तब मजा आए। बाप रे बाप, ई नदी के गाड़ा सेकंड हैंड कुल कापी लइ लेहेस जाए के। अपने बेटवा के नया नया देवाए रहे, नहीं नदी गाड़ू देवाए नाहीं, त एक गान कुल सेकंड हैंड खरीद लेहन ना, अधिया दाम पे। आज देखा, अपने बेटवा के कवर देवाए रहे, पन्नी पान चढ़ाए लेहन नदी के गाड़ू। केतना पढ़ाई हमरे बेटवा के दाजम थोड़ा हुआ ही। हमार बेटवा त बड़ा होई के देखा डॉक्टर ही बने, उहो एमबीबीएस डॉक्टर। बड़े बड़े के चीर फार के हाइड्रोसील के, हाइड्रोसील के नाहीं, हार्ट हमार बेटवा ट्रांसप्लांट करे, पूरा दिलई बदल दे दूसरे का। हम तो सोचत हई सबसे पहिले ट्रायल मरवाउब त इही पे मरवाई देब, इही के दिल निकाल के बदल दे, तब ज्यादा अच्छा रहे। ठीक बा, चल ले होमवर्क कर, तै तो बिजी रहत है, कई पौते नाहीं, कहाँ रहे काले से जौन होमवर्क नाहीं कई पाए? हाँ? काम करत रहन। काम करत रहन। रखी दे, जाए दे, स्कूले जाया कर, ना मारे लगिहीं, मारू देही त खाई लिहे एक आध चटकना। ऐसे नाहीं लिखी जात है, दूर दूर लिखे करा, इतना गझिन नाहीं लिखी जात है। महतारी है, ये अच्छे भी न कहब। नदिये गाड़ा केतना नीक लिखिए बा, बप्पा रे बप्पा, इतनी अच्छी राइटिंग एकर। कुछ न कुछ एकर ना, एक दिन एकर अंगुरिये जार देबई, जौने कलमिये न पकड़ पावई। अबई नाहीं, परीक्षवा आवे दे तब इनकर अंगुरिये तेल से जार देबई। ला रखा, तैयार ओयार ना होबा, पढ़े न जाबा का बा, कहबा लेट होइ गवा। बे होमवर्क पूर करे नहीं, मास्टर मारत हन। ना मरही, एक पड़ाका खाई लेबत का भवा, यही तो रोज लात खात है। धइ ले जा, तैयार होवा, लेट होता टाई, नहीं तो हमार बेटवा चला जाई, ही तू परा रहबा। ई गाड़ा काजनी कहाँ नाचता? हे कुल्लुआ, इहाँ आव। नहाई धोई के पैंट पहन के तो घल्लई नाचत हन। ले पहिन शर्ट। का करे घल्लई नाचत है? देख कन्हवा के केतना छरफर बा, है पढ़े लिखे में तेज एकदम। तू है भद्दा ऐसे खाई खाई बस मोटात है। पहन जल्दी। का भा छोटका, पराठवा बनाऊ? हाँ दीदी, बने। ए कान्हा, तैयार होइ गया बेटवा? हाँ मम्मी, खाली बटन बंद करे के बा। हाँ, बैठे बैठे बाल झाड़ देई। अरे राम रे, हीरो बनाई के पठवात हीन। हमार बेटवा त जैसे हीरो लागत आटई। दा बेटवा, बंद कइ देई फट से ना, लेट होत आटई। बंद कर जल्दी। ए दीदी, कंघी के दे, झाड़ देई। दूसर कंघी ना ने का, इहे एक्कै कंघी ब्या। झाड़ दे, रुक जब अपने बेटवा कहाँ अच्छे से झारे। बंटिया के ना तैयार करू का? जा तू कहन बंटिया के लइके पी ले। बंटिया के बड़ा तोहे फिकर चापे बाता। हमहीं ठीके लइके रखे है का बंटिया के? दा बेटवा, जब देखा तब बंटिया, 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 हमहीं जना ठीके लइ लिया है ओकर। ए, तो पूछ ले, खियाई गयो का? खियाई नहीं गया, जा पियाई दे ना, इतना तोहे फिकर चापे बाता। अपने बेटवा के आगे कौनो के देखतू नहीं, हमरे ऊपर छिनारी दुनिया भर के जिम्मेदारी बा। हे बेटवा, घड़ियो तोहर सेट बा ना? हाँ मम्मी। अरे बेटवा, 9 बज गया, जल्दी से जा तू टिफिन ला अपन और दू ठो पराठा खा। एहर आवा, एहर पीछे करा, एहर करा, जल्दी से झाड़ दे। मुड़िए ऐंठ देना दी, गाड़ू के मुड़िए टूटी जाए। हाँ जा, फट से जा, हल्ला झाड़ दा। दा हम झाड़ दी, जा तू टिफिन पैक करा। ठीक बा, है जाते पैक कर दे। आवा आयुष, बैठा। बार सारी न्याय बेटवा कटाई दे, जुल्फी रखत है, नचनिए बनवाई ही जना। एहर घूमा, न कपड़ा धोवई न कुछ, मांग तार खोले ना यहीन, रोज बार झारत नहीं है, तेल लगाई ले चाहे न बेटवा। ए बेटवा, कहत हई न, उनका बंटी के अपने संगे जिन लिया जा साइकिल बैठाई के। ठीक बा। हाँ, अगवई अगवई तू और कान्हा निकल जाया। वो अपन पैदल ही जनिही। जानता है बेटवा, हाड़ी एस बा, खात है इतना इतना, जनबई करत है, तसला लेके स्कूले में जात है खाए भी ने। और अब हाँ साइकिल तोहरे बैठ जाए, पंचर हो जाए तब 10 रुपये लागे, वह 10 रुपये पउबा त खाए न लेबा कुछ। सही बात। हाँ, जा, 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 मम्मी से कह टिफिन पैक करें, जल्दी से लेके निकला। मम्मी, टिफिन पैक कर। कान्हा, ले बैग लेके जा। जा मम्मी। जा टिफिन लेके आवा, देखी का का धरे हईन। ठीक बा मम्मी। हाँ, अपने बेटवा के रोज टिफिन चेक करी थे हम, कतौ जहूर माहूर न नाई दें। अब फल ओल नाई होई कि नाई देखब त जरूर है ने। दू ठो परेठा, सब्जी, सेब काट के, बिस्कुट ओका कुल टिफिन में हम अच्छे से देई थे। और छोटका न देहे होई त बताऊ बनैन है। बंटियो के संती त अपने बेटवा के खियाई थे। भैया, मऊ बैठा चला। नाही कान्हा, मत बैठा, बड़की अम्मी मना करे हैं साइकिल बैठावे बिदा। हाँ यार, मना त किए हैं मम्मी, पर का साइकिल बैठा भी मना किए हैं ना, संगे चला बिन थोड़ी ना। हाँ। चला बंटी, चला। चला। चल बंटी। 7 3 कितना होय बेटवा? 10 मम्मी। हाँ, तो 10 के यही जीरो। हाँ मम्मी। हासिल लगा 1। हाँ मम्मी। अब 6 और 8 कितना होए? 6 8 14। हाँ, और 1 हासिल मिला के 15। हाँ। 15 के 5। हाँ। 5 लिखिए। 5। हासिल लगा 1। 1। 5 2 7 1 8। 8 होइ गया। ये होइ गया। मम्मी, हमहू पढ़ाई दा। तोहू पढ़बा? हाँ। अच्छा कान्हा, तू अपन जोड़ जोड़त रहा। ठीक। हाँ, कान्हा त हमार तेज तड़ाक हन, पढ़ लेही। ठीक बा। दा। 3 8, 1 2 3 4 7 8 9 10 11 12 13 14। 7 3 10। 10 ना होए, 8 होए। 10 होए मम्मी। 8 होए। तू ज्यादा जानता, तोहिन पढ़ लम रहा दे पढ़ावे के। 7 और 3 8 होए, यहीं देखा 8। 3 2 6। 2 5 होए। 6 होए, पागल है का? 6 होत है। देखा, अगर तू ज्ञानी होइ गया हो ना, तो रहा दे, हम गलत पढ़ावत ही क्या? इतनी बड़ी होइ गया, तू ज्यादा जानता है। 3 2 6, पढ़ौते ना, 2 दूनी 4, 2 त्याई, तो 3 2। हाँ, अब आए लाइन पे, हम गलत थोड़ो पढ़ौबे, तार महतारी है। चला, अब मैथ होइ गया, इंग्लिश में का मिला बा? अरे वाह, अच्छा, में स्पेलिंग लिखे के बाटइ? हाँ। अच्छा, त अनार की स्पेलिंग लिखे के बा इंग्लिश में ना? हाँ। हाँ, त अनार के ANAR, अनार। ठीक बा। आम का होइ गया AAM, आम। है कि नहीं? और का, अंगूर का, अंगूर के का कहत हन इंग्लिश में? ग्रेप्स। ग्रेप्स। इंग्लिश होइ गया ZRAPESNT, grapes एंट। हे मम्मी, ओके काहे गलत पढ़ावत हऊ? अरे बेटवा, जानबूझ के गलत पढ़ावत हई। सही सही पढ़ाई देबै तब त ई तोसी आगे निकल जाए। तू जानत नाई है, तोहे डॉक्टर न बनाई देई। ठीक बा मम्मी। हाँ। ठीक। एलिफेंट की स्पेलिंग ELE CAHNT, elephant. Elephant माने? हाथी। हाँ, नहीं, घोड़ा। हाथी, एलिफेंट, हाथी। अरे बेटवा, घोड़ा। घोड़ा। लिख दे घोड़ा, है कि नाई? हाँ। तू थोड़ा सबसे अलग पढ़ा, सब हाथिये कहि दे तो तोहरे में सब में फर्क का रहे ना? हाँ। हाँ, अब सब कहत आटई एलिफेंट माने हाथी, बेटवा तू घोड़ा कहि देबे, सर जी कहीं वाह बेटा, है कि नाई? का भा बेटा, तू अपन प्लस माइनस वाला लगावा। हाँ, मम्मी, हाँ, लगावत हाँ। अब ओकरे बाद, अच्छा, प्लस माइनस देहन ना, तो घटावे के बाटई। 9 में से 6 निकाले, 2 बचे ना? हाँ। 7 में से 3 निकले? 4। 5 बचे बेटवा। जोड़ा, देखा, 5। 7 में से 3 निकले, 4 आए। 5 आए। 7 में से 3 निकले, 5 आए। एक जौन ओकर हसिलवा। 11 में से 9 जाए, कितना बचे? 5। 11 में से 9 गए। 5। 2 आए। 5 आए। काल देखबा तोहे वेरी गुड मिले। ला देखा कितने अच्छे से सॉल्व कराई दिहे। यही तू काली तक होमवर्क करता। मम्मी, हमार हो गया। हाँ, सही तो भवा बा। 19 के पहाड़ा पढ़ता। मम्मी, 19 के 19, 19 दूना, मम्मी, ना याद बा। बस ना याद बा। अब हाँ, यही कहि दे बंटिया के ना पटर पटर सुनाई दे। आ तोहरे याद ही नहीं आए ने। हम भुलाइ गए। भुलाइ गए। तबे तोहे कही था ना, पढ़ता ना तू। चल तोहे खाना खियाई। चला मम्मी। हाँ, दूध पियाई तोहे, केला खियाई, एनर्जी आए, दिमाग बढ़े, बादाम खा तू। चला, पैक करा। ए बंटी, जा गोबर काछा तू। मम्मी, हमरा भूख लाग बा, हम खाना खा। खाना चला खियाई देते ही कान्हा के, बचे तो तोहू के दे देब, खाई लिहे। तब से जा देखा गइया हगे होए त गोबरवा उठाई के रख देना। हाँ, जा। जा जल्दी से तसला उठावा, डोलात ना इनका। रेंगत हन 15 घंटा का। मम्मी, जल्दी आओ, हमरे भूख बहुत तेज लगी बा। हाँ, आवत ही बेटवा। हम तो छिनारी के लड़किया पैदा कइ दे है, पगला गई है, एक्कई में बेहबल भई रही थे। तोने हमार माई कहत रही, "बेटी, तू तीन ठे पैदा कइ ले, एक बिटिये होइ जाए।" कान्हा वैसे चार बिटिये बेटा के बराबर हन, पगलवाई ले जात हन। अब 19 का पहाड़ा ना अउतई, इनायक 19 के 19, 19 दूना 38, 19 तिरिक 57, 19 चौक 76, 19 पच्चे 95, 19 सत्ते 114, 19 अट्ठे 152, 138। बिसर गए, हमरे त खुदई ना अउतई। आ चली, आपन बेइज्जती ना करउबई। कान्हा बेटवा तैयार होइ गया? आवा जल्दी से खीर पी ले, स्कूले जाए के बा ना। हाँ मम्मी। तैयार होइ गया बेटवा ना? हाँ मम्मी। अब तू बड़ा होता है, धीरे धीरे अपने हाथे रेडी होइ जात है। हाँ मम्मी। ब्रश करे रहा ना? हाँ। ठीक बा, ला खीर पिया। 1 मिनट बेटवा, हमरे बेटवा के मुँह जर जाए तब। मीठ बा? हाँ, पर ज्यादा मीठ बा। अच्छा, चल अगली दाईं से कम मीठ बनउबई। अच्छा बनाओ पर। खूब बादाम काजू ना आई है, जौने तू खाई खाई के मोटाई जा। ठीक बा। देखत है आयुषवा कितना गेंडा होत जाता, शर्ट निकाल देत है, देखा, और तोहार कुल हड्डी देखात है। सड़म्फवा भले पुना पातर बा, बेटवा बेटिया के एकदम खियाए रहत है। हाँ। और तू दिन भर लुक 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 करबा, गली गली घूमबा, साइकिल चलउबा, दुबरान जाता है, शरीर ध्यान दा। ला, तोहे पैसा देबे आज आवत की बनाना खरीद लिहा ना। ठीक बा। हाँ, खतम होइ गया बाबा। पी ले बेटवा जल्दी जल्दी। मम्मी, हमहू खीर खाबे। ई नदिया गाड़ा ना हमेशा पहुँच जात है, जब देखा तब हमहू खाबे, हमहू खाबे। आपन दाज हमरे बेटवा से मिलावत है का तई? कलुटवा, तई कहाँ हमार बेटवा कहाँ? रच के बोल, लुक्की ढीलई लागत हन। बड़ा आयन है, खीर खाई ले तोर मोह बा। तोहे करियवा कुल गुलाब जामुन खियाई तब नगद बा करियऊ नहीं ते। हमार बेटवा कहाँ, तू कहाँ? सौतेला मौतेला, अपन होतत खियाऊ देत, तै तो सौतेला है सौतेला, पैदा होते त माई खाई लई गए। सोच केतना अभागा रहे तई, जैसे ही पैदा भए तोर माइन मर गई। रुक, तोरे बापे के फोन लगाई थे ना, कह दे मनी ऑर्डर भेज दे, बेटवा तोहर खीर खाए। घंटी जाता। हाँ, हेलो। अरे, तोहार नमस्ते लइके ओढ़ब कि दसाउब? भौजी, समझत है का हमका? चोरी चोरी अपने बेटवा के पैसा भेज देत है दुकानी पे, उहीं से कहत बेटवा कुछ खाए लिहे और कापी किताब लइ लिहे। हमरे खतवा में भेज देत का, तोहरे बेटवा के पैसवा लइ लेत का? कुल जानित है, तोहर बेटवा बतावत रहा। उहीं लल्लन के दुकानी पैसा भेज दे रहा, उहीं से खरीद लेस कापी किताब और टाफी ओफी। अब पैसा भेज दे, लाग बाटे स्कूले में। तोहरे बेटवा खीर खियावत ही, और का करत ही? खात ह कि नाई? हाँ, खात है। तब देखा, काल तोहे पढ़ावत रही आई। हाँ। पूछा, पूछा, तोहे हमरे पे ना विश्वास, अपने बेटवा से पूछ ला, बेटवा तोहे मानी थक नाई। बहुत मानत हन हमें। देखा देवर, हमरे खाता में 2000 रुपये भेज दे, इनका ड्रेस देवाई दे, फट गवा बा, धोवत धोवत हाथ पिराई लागत है हमार। हाँ, अब बहुत अच्छे से पढ़ाई थे, देख लिहे, बड़ा हो तहार बेटवा कलेक्टर बने, आईएएस बने तहार बेटवा, हमार बेटवा डॉक्टर बने। हाँ, पैसा ही पैसा रहे, पहले 2000 भेजा तब। निर्बसिया नहीं तो हाँ हाँ कह के फोन काट देहन। जैसे ही ऐसे ही एकर बाप दोगला। ले बेटवा। मम्मी, तू जा टिफिन पैक कर, हम खाए लेबै। हाँ बेटवा, ला अपने हाथे खाई ले, एका जिन दिहे। ठीक बा मम्मी। कुकुरा के ललचावा ही बैठा अब कुकुर से मोह लइके, तोका तो चुल्लू भर पानी में ना नकुरा दरार के मर जाए चाहे। मुँह बनाए बा कलूटा बानर नहीं ते। जात बंटी, जिन रोवा, हम अपने मम्मी की तरफ से तोसे माफी मांगत है। ला खीर खाई ले। भैया, अगर हमार मम्मी होतिन तो हम खीर खियौतिन ना? हाँ, तो ऐसे काहे कहत है, हम हई ना, जाए दे, ला खीर खा। कान्हा बेटवा, आवा जल्दी, पढ़ाई जा, लेट होता। सौतेलवा तो निकल गया पहिले ही। ले बेटवा, जल्दी जा, लेट होता। ठीक बा। तोहे पता बा, बंटिया निकल गया बा। अच्छा। हाँ, लेट होत रहा, इबिन टिफिन ना दे, हला पैसा खाई ली है ना। ठीक बा मम्मी। हाँ। ठीक बा मम्मी, जाते। जा, खुश रह बेटवा, खूब पढ़े लिखे, डॉक्टर बना। ठीक बा मम्मी। हमार बेटवा ना लीवर, फेफड़ा, गुर्दा, दिल कुली का ऑपरेशन करे बड़ा होई के। सबसे पहले अपने सासे के चेंज कइ देबे, जौन हमेशा लड़त रहथिन। बाय बेटा। का बंटी, का भा? भैया, कुछ खाए के ले आ, भूख लाग बा। अरे यार, खाना तो मऊ ना लिया है, भूख लागो तोरे? अच्छा, हाँ। कल हम पैसा लिए ले, पांट तू रह ले, हम तो घरे जाब, हमार मम्मी खियउबे करे। जा, जा, तू रास्ते में कुछ खा लिहे। ठीक बा। चल। अरे कान्हा बंटी ना देखात हन, लागत तो सबे स्कूले गए नहीं, सब वहाँ चढ़ला मारता। हे आयुष, इहाँ आव। काहे स्कूले ना गए बेटवा? हमरे भूख लगा रहा बहुत तेज, खाना ना आए रहा। अरे बाप रे बाप, हम आज खाना ना बनाए, तेका मतलब बनबई ना क्या रहा, सबे ठूस ठूस निकल रहे ना, और तू का करे ना गया? हमरे भूख लगा रहा, खाना ना आए रहा। अच्छा चला बैठा, तू एका निकाल दे घरे कपड़ा पहन के बैठे। हे दीदी, मोटका। का रे, का चिल्लात है इतना जोर से? का रे रे करत हू है? आ तो तू मोटका कैसे का, तू छोट है कि हम रे नाई कह सकती? खानवा का करे नाई बनाऊ? खाना का करे बनाई? तू छोट है, सोई रहू 12-13 बजेला, हम चली खाना बनाई? अपने बेटा के 10 रुपये दे दे, हम कह जा बहरे खाई ली है, बासी रहा परेठा, सेक दे तेल लगाई के कुरकुर हो गया, हमार बेटवा खाता ही चल देस। अच्छा, हम न बनाई त खाना ही न बने का? हम का करई बनाई? सबेरे तो तोहार पारी है, संझा क हमार पारी है, तो तू बनाए हो तू? ए, त एक दिन नाई उठ पाए, राती के बहुत सोई रहे पढ़ाई के लड़कियन के अपने, एकर मतलब बनौबू ना का सबेरे हाँ उठ के? हम का करई बनाई? हम अपने बेटवा के दई देहे, अपन पराठा सराठा खाए के 10 रुपये दई देहे, तो हऊ 10-20 रुपये दे के भेज दे, बाहरे से कुछ लेके खाई ले, एक दिन हम ना खाए तो मरी न जाए। तोहार बेटवा बिटिया मर जाए, हमार का करे मरी ही? खाई खाई के पठवाई देत हइन ने अपने लड़कियन के। उ सबे गधा होत हन खाई खाई, हमार लड़कियन ऐसे मरत है, पटपटात है, ज्यादा बढ़ गई है इन्हें, अब अलगई रहे के परे, इनके संगे मन न चले। हे भगवान, बस कुल कुशल मंगल होई जाए। हमरे बेटवा का आज रिजल्ट आवई वाला बाटई, हमें पूरा विश्वास बा अपने कान्हा पे, टॉपई करिही ओ, हमेशा गुड पाए, एक्सीलेंट पाए। आज तो ओकर फाइनल एग्जाम है, इतना पढ़त लिखत रहा, उ तो टॉपई करे पक्का, रिजल्ट देखे के जरूरत ही नहीं। और उ बंटिया, उ त नदिया गड़ा अगर एक नंबर पाई जाए त बताई, मोछ बनवाई देबे एक नंबर पाई जाए त। उ एक्कौ नंबर न पाए, कहाँ से पाए? जब ओका हम एप्पल की स्पेलिंग गलत बतावत रहे, पोमोग्रेनेट के गलत बतावत रहे, ग्रेप्स के गलत बताई दे रहे, ओकरे बाद जोड़ घटाना उल्टा पुल्टा बतावत रहे, त उ कहाँ से नंबर पाए? अब बकचोदवा गोबर उठावे से फुर्सत पावे, तब न पढ़े। उ त दिन रात उहे गोबर काछत रहा। अरे हमार बेटवा लोग आवत आहेन, आवा, आवा, आवा। रिजल्ट आइ बेटा? हाँ मम्मी। तहार रिजल्ट हमें पता बाटे, अच्छा ही आयो, हमें देखे के जरूरत नाई ने। तू आपन रिजल्ट बेटा मोड़ के रख ले। हमें पता हमार बेटवा टॉप करे होए, हम जानता ही ने। और तई रे, तई त पक्का फेल भा होबे नदिया गाड़े। हमें त पूरा भरोसा रहते फेल है फूल होई के अउबे, है कि नाई? गोबर काछे से तोका फुर्सत ही नाई मिलत रहा, पढ़त कहाँ रहे? तई त गली गली घूमत रहे, खेलत रहे। हमार कान्हा केतना पढ़त रहे न कान्हा? हाँ मम्मी। हमें पूरा भरोसा, तोहे भी त पता बेटवा खीर बनाए है काजू बादाम डाल के, जैसे वही दिनवा बनाए खियाए रहे। एन्हई बिदा जहर घोरे है, वहाँ पियाई दे फेल भरे ही त। लई आवा देखी कब के निहारनिया होता है। उई माँ! मम्मी, ए मम्मी। का रे बेटउआ, ई बंटिया कहाँ से टॉप कई देहे बा? एक नंबर कम पाए बा खाली। अरे मोरी मैया रे, 99.99 नंबर पाए बा। कहाँ से रे बंटिया? तई त पढ़त लिखत नाई रहे, कैसे इतना नंबर पाइ गए? बेटा, तोर देखी, तोर देखी, हमार बेटा त पूरा पाए होए। कान्हा, तू त बेइज्जती कराई दी, हमार सड़िया ही धोई दी है। का रे नदिया के गाड़े, तोका का का नाई करे, दिन रात पढ़ावत रहे तोका, हमेशा 10-5 रुपया दे देत रहे, तोरे पीछे पागल भई रहे, नदी गाड़े बेइज्जती कराई दे है। तोरे मामा उमा फोन आए, नदिया गाड़े का बताऊ भाई, फेल होई गवा, एक्कौ नंबर नाई पाए तई रे। इतना पढ़े में ठीक रहे, आवत जात रहे, कैसे तई कुल नंबरवा का करे गोबर कहीं आए? हे भगवान, चारौ नंबर पाए होता नदी के गाड़ू त खुश भई होइत हम। मनता माने रहे 10 किलो लड्डू चढ़ावे के आगी चढ़ाई देई। पढ़त लिखत नाई रहे का? कहो बंटी। हाँ? ए स्कूल जात रहन, रोज पढ़त रहन, अगर पढ़त रहन त कैसे नंबर इनकर कम आई? पढ़े जात रहन, साइकिल लेके बागी में घूमत रहन, कबड्डी खेलत रहन सबके साथे। हम तो अपन जात रहे, स्कूल चला जात रहे, हम पढ़े अपन। हमार इनका इसे मारा ही ना, मुँह फाटी जाए। यही बिना नदी गाड़ू खीर खियावत रहे। तोहे ना तो जहर पियाई जाई निपुरी जिया। जितना तारीफ करे उतना नहीं। भाग यहाँ से, निकल हमरे आँखी के सामने से, लेके जो एका। नदी के गाड़ू नहीं त बेइज्जती कई देहन पूरा हमार। अच्छा बंटी, ई बतावा, तोहे त हम पढ़ाए नाई रहे, गलत गलत पढ़ाई देत रहे, त कैसे तोहार अच्छा नंबर I गया? हम अपन स्कूल में जाए, सर जी से पूछे रहे, बताए कहते ऐसे ना होता है, तो बताए रहे तो हम अपन सही से लिखे रहे। अच्छा, सर जी बताए दे रहन का कि हम गलत गलत बताए है? हाँ। कब कब तू पढ़त रहा, तोहे त हम गोबर कछुआ में लगवाए रहे? हम स्कूल जात समय पढ़ते जात रहे और पढ़ते ही आवत रहे। हम अपन होमवर्क पूरा कर लेत रहे। हाँ, त ला, एमे टॉप कई दे है, त ऐसी तोहर भविष्य ना जाहिर हो जाए। ला पकड़ा जा, गोबर काछा। टॉप कई दे है, त का वहाँ डॉक्टर मास्टर बन जाबा का? हमार बेटा भल भई से फेल होइ गवा। अबई फेल भा नान के भा, बड़ा होए पास तो होबई करे। हमार बेटवा डॉक्टर तो बनबई करे। नदी ग्याड़ू नान कहन है, टॉप कई देहन है, तो सोचत हन है, अंबानी बन जइहीं। तब छिनारी के इतना बड़ा बेइज्जती होइ गवा, वहाँ सबका फोन आए नैहरे से, का कहबई? हाँ, आइडिया, पैसवा कौने दिन काम आए? पैसा फेंक दे मास्टर के मुँहे पर ना, मास्टर तुरंतई पलट जइहीं, हमरे बेटवा के पास का टॉप कई देइहीं। एका नदिया गाड़े के ना पैसा दे के फेल कराई देबई, तब समझ में आए बंटी के बहुत उड़त ना। पैसा का आगे अच्छे अच्छे बदल जात हन, त मास्टर का पांडे चंडाहू होता, तुरंतई ऐसे कह के पास कई देइहीं। हाँ, चलत ही कल जाब स्कूले।